भौजी लई ना लेबई सोने कई तिलरिया, तबही घरा लीपब हो। भौजी लई ना लेबई सोने कई तिलरिया, तबही घरा लीपब हो। अरे एक नोट फेंकली बहुरिया, दूसरा नोट फेंकेली हो। हे ननदौ लई ना लेतिउ घर कै लिपउनी, तिलरिया नाही देबई हो। हे ननदौ लई ना लेतिउ घर कै लिपउनी, तिलरिया नाही देबई हो। अरे बड़की जिज्जी, तू सैतल क्या खड़ी हयू? वैसे हमरे बहिनी जू का सैतत सैतत सुबहिये से इतनी जून होई गई भाई, सैती नाई भई दादा। अब देखती हो कौन मेर सैतती है ये। अरे हो लियो ललका, हम गावे में इतनी बिजी होई गएन कि हम ध्याने न दिहन कि हम लीपती हैं बहिनी जो, ना बोली ना बताई। कहो ललका, तू अपना कुछ नाई करतिउ, इन्हीं बहिनी जू का लगाई दिहे बाटिउ, सुबहिया से भी नौखा से लीपती हैं। अरे जिज्जी, काट नाई चाही। आज चार दिन का दिन वराई गए आए हैं, एक तिल नाई तोरती जानियो। अरे अभी जान लियो कि नेग नेउछू का बात है तो चाहे जौन लीपती हैं। वही फोने में 24 घंटा वीडियो कॉल, वही मर्दे से बिजी रहत ही। हाँ, अरे हंसाई तो उड़ती हैं, उड़ती हैं, जानी पंख है इनके। अरे ललका, उहे वाली बात ही है। पहिले आई सोनवा तब भई चनिया, तब भई पितरी मनई मन उतरी। अबहीं पहिले पहली दफा गई हैं, तब पतवाह पतवाह हैं, धीरे धीरे देखियो का होई। अरे भौजी, ई का दोनों जनी मनई मन गांठती है यू? अरे नाही बहिनी जी, कुछ नाही। इहे जिज्जी से कहत रहनी कि जब से हमरे बहिनी जी आई गई है, तब से कुल काम करत हैं, करे नाई देत हैं, अगवा के हथवा छोड़ के करत हैं। अरे भौजी, हम्मे न सिखाओ, हम कुल जानित है कितनी माहिर है तू। अच्छा हे बहिनी जी, हे एक काम करो, फटाक से तू लीप ऊप के नहाए धोए का आओ, आओ चली हमारे तू कुछ चूल्हा चक्की के इंतजाम करी सब लोग मिली जुली के। ठीक है भौजी, जा हम लीप के आइत है। जानिउ नाई जीजी, जहिया से आई है खाली खाई लिया थी, अड़ोसी हिया, पड़ोसी हिया, भौजी हिया, दीदी हिया, काकी हिया बैठी रहती सारा दिन हमारे जिज्जी कच्चा किहे हैं। एक खरवास लागी गए हमारे जिज्जी, नाई तो हम राम दे इन्हें पठाई दिया। अरे ललका, बहिनी के बात ही है, नवा नवा बियाह भा है तो अपन हवा हवाई भय हैं। अरे जिज्जी, कहे के नाई चाही ना, केहू से कहियो ना हमारे जिज्जी, कानो कान बूढ़ा उढ़ा जानी ना पावे। रतिया के 3-3, 4-4 बजे तक वही रजइया में बतुआती हैं। हाँ हमारे जिज्जी, मोबाइलिया हमेशा इनके काने में चिपका रही। अरे भवानी परे जा ललका, जब कबो सुनियो तब तो कहियो, हम कबो न कहे जाब दादा, मने कबो कोनो बात सुनियो तू। जैसे जिज्जी बियाहवा महिया ई सीकई नाई दे पाई रही, तो अब तब से तीन दफा ये कही भई कि सिकड़िया कहिया देबो, सिकड़िया कहिया देबो। नंदोई हमरे नाई कहिन होइहैं, लेकिन ये तब से तीन चार दफा कही भई, कहा थी अपने भैया से, "भैया हो ना हुआ तो यह बोलाई लो, वहाँ सिकड़िया दे देवन है।" तो भैया तो इनका कहिनी कि अबही पैसवा नाई है, होई पैसवा तो हम बोलाई दुआरा तब देबे, अब ऐसा बही का बोलाई। अरे अबही हौलियान है, हौलियान है, हौलावा लाओ हमरे हाथ धर। ठीक है, नवा नवा बियाह भा है तब अपन काम सूझत है, बहिनी के बात। उहे वाली हाल है, इहो जवानी मने न भावे, सीक डोले हंसी आवे। हाँ, तो उनके सीक डोले हंसी आवत है। अरे जिज्जी, का करी, हम राम दे दौड़ल है आइत बाटे। हम कहन चली नाई, ललका जिज्जी गुस्साई गई हैं। जानत रहे आज है, तो तुम्हें भोरहरी नाई उठे के चाही। अब ललका जिज्जी है कहा तब तुहू कहबो कि कई का अब कहा की बाटी। बड़की जिज्जी कहा के नाई चाही, बूढ़ा एक काम नाई करती, जानी बुढ़ऊ कौड़ा तापत है बैठा। भैंस वनकै भिड़ाई, कोयर बाली डारी कोयर, ओकरे बाद दूध वनकै दुहि देई, और ये माठा नाई देती हमार बूढ़ा, जानी। और सारा काम कहा थी करो हमार, अपना हे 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 करिहैं, उनके मुड़े तेल धरी, तेल लइके सारी मीजी, पूरा काम करी था। और जे नाई भतरा काटो, गारी तो नाई बके जुका था दीदी, लेकिन अब का करी राम जाए, बहुत जियरा जरी जात है। जानी के करे एक एक से बात नहीं करत, अरे बांट लियो ये तो राज करो। आजकल के पता ये बांटे में बहुत उस्ताद हैं। हम जिज्जी अपने मन से हम बांटेन ना, हम नाई बांटेन ना जिज्जी। हम चली गएन अपने नैहरे, हमरे भौजाई के लड़िका पैदा भई रहा। और वहाँ से लौट के आयन, बूढ़ा ई खाना नाई बनाई। हम बनाए, कहन चलो बूढ़ा खाई लो, कहा थी हम नाई खाब खाना, हम सबेरे बनाई तब खाबे। वही लागे से बूढ़ा हमरे खाना नाई खाई, अपन बनावे खाए लागी। जहाँ भीतर रहा कहा थी है ना बनाओ, जाओ अपन हो वही बनाओ। हम गएन जिज्जी वहिजा खाना बनायन, आपन लड़कन के दिहन तीन उपास कई के, जानिउ? और जिया नाई भतारा काटो ते यार वार के चून ताल करत हैं कि तो हम बाँट लिहन, बाँट लिहन, बिसियड़ी सुनावत हैं। हाया दादा, कहे है भैंस का गलचौरा करवा यहाँ के जल्दी जल्दी बनावो। ठंडी मौसम बाटे, सबका परवस देव खाए लिए जाए सब। हे अम्मा, अब दू एलिया चूल्ही जराए है, सब्जी उब्जी धरे है, दखिना के ना आवे काटे सब्जी उब्जी। और लगभग जान लियो कुल खाना होई जाई अम्मा, कुल व्यवस्था होई गया है, बस तू चलो और हम बनाई के तुरंते बुलाई थे। हाँ तो जल्दी जल्दी करो, जानिउ, बुढ़ऊ तार नाई खाए है। कहे के नाई चाही जिज्जी, कुल काम करबो करो, जल्दियो करो। हाँ, देवरानिन का नाई कह पइहैं। पर कहाँ हमार जिज्जी घुघुआ धई लेती है कि एक जनी। हाँ, ये कुल्ला चाय तक नाई सुतारे बनाई देती। कहूँ जब सबेरे बनाई दी ना, और दोपहरिया में फिर जब बूढ़ा मांग ली तो जान लो चाय नहीं है मिला कहे। और ले कन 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 कन, ले कन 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 लगाए रही है देवरानी हमरे। आई आगी के लागई दादा, बुढ़िया यह कहिए ना, बड़की पतोहिया बहुत खराब है, छोटकी बहुत नीक है। और छोटकी खादम फूस फूस की, हमरा जनी बूढ़ा ऐसे हैं, हैं पावत नहीं बार बदूल। हया दखिनहा, तू चली आई बाटू, बुढ़ऊ तहार कहत रहे, "या कुल्ला चाय बनाए दे दे, या कुल्ला चाय बनाए दे दे," लेकिन तोरे सपना नाई नहीं। अरे अम्मा, कहन तो बात है कि चहवा बनाई तो नाई बप्पा, लेकिन जाई तब ललका जीजी यहाँ से चहिया लेके आई तो है। तनी धरी बियासुआ उधिरा आई गए। तो ना, तू बड़ी काल कर बाटू, 7 बजे सुबह उठी है, बनायो ना चलायो कुछ ही, अब ऐसा कर रही पड़ा है बुढ़ऊ। हाँ, तोरे दादा बगले से बस कहीं आवत है नहीं। हैं, बहुत तू माथुर के मनई है। आज ना खवाई हुआ जब ललका हिया ना, तब आज तहार देखते हम का करी तोही लागे। जाई था, आज जब चाय लेकर आई तो तहार हम करनी बनाई देब, हाँ। पहले हम बुढ़ऊ चाय बनाई दे दी था। जा, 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 जा। तहार बाप का नाट लाग दिया था, जान तू, या कुल्ला चाय नहीं बनाई दे पावत बुढ़ऊ का यहाँ सब के रे। देखियो जीजी, देखियो। अरे ये बूढ़ा ना तनी घरी चढ़ जात हैं। हैं? देह चन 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 चन, देह मन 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 मन, दिमाग खराब कइके धई देत हैं। अरे बहिनी दखिनहा काव कहै, ललको के बूढ़ा आई हरहराए चली गई, तोहरो बूढ़ा आई हरहराए चली गई। काव कहै मोरी मैया, ये बूढ़ी ना बहुत राम दे खराब हुअत ही। का करी जिज्जी, सात पाँच में रहा तो ना बर्दाश्त करो, लेकिन एक दुई में रहा ई तो कुल बर्दाश्त करे पड़त है जिज्जी हो, ना बर्दाश्त करबो ई तो उठे कुल कहा मन ही लिखी दिए, मन ही कुली दे दिए। अच्छा हे जिज्जी, लाओ जल्दी जल्दी ओका करा जाए। अला कुल्ला चाह अपने बुढ़ऊ बना के दे आई दादा, नहीं बुढ़िया हमारे जिए न दिए।